अरे देखात त बा एमे। एमे कुछ सांप के जैसा दिखाता। हाँ यार। एमे डबल दिखाता, देखा था? हाँ, हाँ, हाँ। अरे मोर मैया। देखा था? हाँ यार, ई कैसे सांप दिखात बाटे इनमें? हमके लागत इनके पेट में सांप घुस गवा बा। नहीं यार, ऐसे नहीं हो सकत यार। हमके लागत है उठाई के तू लियाऊ है, इनके पेट तोहार पिराता है। हम बहुत ज्यादा वजन है, नहीं, ई मार ना उठा लिया बा। अच्छा, ई बात बा। बैठा, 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 बैठा। ई जान ल बबुआ, अगर आज हमें उ छोड़े न हो ने, एकदम हम चाप देत बुटुर जाते। मगर ई बात बाटे, रात के सोवे में कुछ अलग ही मजा रहे भाई साहब। ओकर तो ओकर बात ही छोड़ा सारे के, बिलाउज फिलाउज सब खुल गया रहा। यही होत है जिंदगी का असली मजा, मगर मेहनत बहुत करवावत है यार। हम कहे रहे पानी भर देते, बड़ा मजा होता है। पानी नहीं भरे बस। बहुत पेट में। सुनत है हो? अरे माई रे, लगत है जान निकल जाए। अरे मोर मैया। ए बाबा, बाबा, सुनत है यार? लागत नहीं सुनत है। अरे, अरे मोर माई। सुनत है हो? अरे माई रे। का है? तोहके दिन भर रखी ने खड़ा बतावत रहबू। तोहरे जांगर में पौरुख नाई बाटे। समझू? एक अखी ने खड़ा लग बैठी रहबू। कदो कहूँ पेट पिरात बा, कहूँ कहूँ गांड पिरात बाटे। हाँ? बहुत तोहरे नखरा आवत है ना? नाई खाली नाई है यार। आ जाऊ। हुआँ कहाँ जाबू? हॉस्पिटल? हाँ, हाँ, जल्दी आवो, बहुत जोर पेट पिरात बाटे। हाँ, रुक पगली आवत है। तोके दिन भर काम काम लगा रहत है। हाँ, चली यार सुन ली, नाहीं त हमरो काम पड़त है, मारे लाते से ना भाग जाब घर। देबो न करे यार, सुनना सुनत पे। जल्दी चली। हाँ, हाँ, जल्दी आवो, बहुत जोर पेट पिरात बाटे। अरे माई रे। अरे माई रे। अरे माई। अरे माई रे। का भा रे पगली? बहुत जोर पेट पिरात बाटे। तोहई तो दिन भर नखरा सूझा रहत है यौ। हाँ? नखरा नाहीं करते हो, बहुत जोर पेट पिरात बाटे, बाप रे। बड़ा पेट पिरात बाटे, दुनिया भर नखरा बतावत हूँ। हाँ? एक ते काम होए ना, अबे खाना बनाए ना होबू, बर्तन माजे ना होबू, तोहई के तोहई पेट पिरात बा, कतौ पेट पिरात बा, कतौ मूड़ पिरात, कतौ गांड पिरात बाटे। हाँ, कौनो काम तो बा नाही, दिन भर सोच नखरा लग बैठी रहबे, काम करे पड़बे। आजकल के मेहरारू ऐसे होबे करत हिन। अरे माई। का रे पगली, कतौ उ वाला चक्कर ते नाही बाटे तोर? हाँ, वही वाला बाटे। देखी, हट, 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 हट। हियाँ हमार जान निकल गई तो मैं पेटन का करते हो? अरे यार, अब तो खुशखबरी आवे वाला बाटे, बढ़िया से पापा बन जाबे, बड़ी मजा आए। चल, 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 उठ, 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 जल्दी जाए, चल, तोके हॉस्पिटल। उठाऊ बताऊ की? अरे बौरान हो, तू मलरी हो ना, काम करवाबू हमइन से। हम सोचा तो ऐसे ही नखरा करत है रे। नहीं हो। चल, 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 तोके लियाए चली हम। मौसम आज बहुत बेईमान बा है। हाँ? कौन नहीं है हमारे पास यार। चली रील से उल से देख लिया जाए कुछ। आजकल इंस्टाग्राम पर बहुत लड़कियां वायरल होत हैं। हाँ? होठ के सपोर्ट खातिर मारी होठ। डॉक्टर, इंस्टाग्राम देखा था का? हाँ भैया, का करा जाए, खाली बैठा है, देख लिया जाए इंस्टाग्राम में। और पेटो गड़बड़ बा बहुत। पेट गड़बड़ बा? हाँ, और खूब खाना खात ही। हाँ, हाँ। और स्वादे नहीं मिलते। और स्वादे नहीं मिलते? अब पेटो में गड़बड़ हो जाते है, वही हमके दवाई चाहे। अच्छा, पेट गड़बड़ बा। हाँ, जब सोए लगब तो बैठ जाबे, सोई कैसे, वही हम सोचत ही। तहार बतिया हमके पल्ले नाहीं पड़त है, तू कहइ का चाहत ह? कहत है? हाँ। अब सोऊ में दिक्कत होता, अब खाना मतलब नींद नहीं होत है? हाँ, नींद नहीं होत। खाना खाता स्वाद नहीं होत है? हाँ। अच्छा, और कोनो बीमारी? और कोनो बीमारी, यही दिक्कत ज्यादा कइ जाता है हमें। अच्छा, उ दे देते दवाई, सही हो जाए। ईसा गड़बड़ी ना दे दे दवाइया। ले एक पत्ता ही। हाँ, ई ताकत की गोली है। ले एक पत्ता ही। डॉक्टर? हाँ। ई स्वाद वाद ऐसे सब, मिले सब, हाँ, ना? सब मिले, एकदम से तबीयत खुश कर डाले। हाँ, ये ले चलो। ताकत की दवाई। चला। नीरोबियान। कितना पैसा बा? एक पैसा रुका, जोड़ के बताओ। 420। बढ़िया, पैसा भूल गए का? पैसा भूल गया? हाँ। चला ठीक, बताई दे, जा लइके आया पैसा। चला, रोजे बैठा रहत है, एक आध दिन आ जावे, काल नहीं परसों। नहीं, नहीं, पैसा दे दे, बोहनी के समय पैसा दे दे। एक रुपया ना आवे। तब ऐसे करत है, बोहनी के समय है, बोहनी भवा नहीं। चला भाई, बोहनी हो जाए, आदमी आवत जात रहती तो लगे जाई, अब दे दे भाई, समझा करे डॉक्टर। अरे सारे, आवत हन यहाँ जना, हम खाला जी के दुकान खोले है, आवत हिन, लइके चल देत हन दवाई। आवा जल्दी से, पैसवा लेके आया जल्दी से। बहुत ताकत बा यहाँ दवाई में। नीरोफेल्केसिन। बहुत वजन है हो। अरे भाई हलन, तू सब कहाँ से चला आवत है मियाँ बीबी? अरे मोर मैया, बहुत जोर पेट पिरात हमार। बहुत जोर मा पेट पिरात बाटे। तोहार पिरात कि हमार हो? अरे पिरात केकर बा? तोहार पिरात कि इनकर पिराता? हमार पिरात बाटे बहुत जोर से। तो तू काहे कहत है? हम नाहीं कहत, ई पेट पिरात बाटे। त उठाई के तू लियाऊ है इनके, पेट तोहार पिराता है। हम बहुत ज्यादा वजन है, नहीं, ई मार ना उठा, उठा लिया बा। अच्छा, ई बात बा। बैठो, बैठो, बैठो। अरे बाप रे। बैठो। तो बैठा। हाँ? तो बैठ जा। अरे, ऊपरे, ऊपर। ई का करत है यार? अरे, ऊपर काहे बैठा है? हाँ? कहाँ पिरात होता पेटवा? इहे सस्पेंड होए। सस्पेंड है भाई? पेशेंट बोलत ही। तो कैसन समझाए, ई के होई? हमार भतार है। भतार होई? हाँ। पेटवा के नहीं पिराता है? अरे, बड़ी नखरी बाटे यार। अच्छा, अब इनके बैठावा, पे बैठावा। हाँ? एके दवाइया रुक जा, हटाई दी। बनावे वाला है पापा, बहुत नखरी करत है। हमहू कैसे लागत, आवा देखी, चेक कर दी। अब है खुशखबरी बढ़िया सुनाया। हाँ, बढ़िया। है सुना, हाँ? मन थोड़ा मन ऐसे गदगदाइ जाए। अरे भोले बाबा का कहत हिन, सावन चलत है तो खुशखबरी रहबे करत। हाँ, सही। हला, ये तो फोनवा है का? भोले बाबा बड़ा हला, ये तो फोनवा। ना है यार, ये पता नहीं की कहीं रखा रहा। चला ठीक बा, रखे रहा। अब ओले रही। ले रही का? ले रहता। बैठ। कहाँ पिरात? वहीं रख देते यार, चेकर वापस ले जाए। चुप रह तू। ई बड़ी नखरी बाटे यार, आई माई ऊ माई दिन भर चिल्लात रहे से घर में। का करते तई पे? चेक करत ही ना हम। अरे हम सोचा हम चेक करिए, का पता हमारे माथा से काम बन जाए। ला, चेक कर ले, चेक कर ले। नहीं डॉक्टर साहब, तुम नहीं, तो हईन डॉक्टर बंदा से चेक कर ले। नहीं, हम बैठे थे। उ देखा था मरी जाता बेचारी, तू चेक कर ले। क्यों रे? डॉक्टर हम है कि तू? बस सुन डॉक्टर साहब, ऐसे खुशखबरी सुनावा न, भोले बाबा कृपा रही ना। हाँ, कम से कम से ना। सुनावत है। भोले बाबा यार बड़ा सत्ती बाटे। ई जान ना, उनकरे गरे में जोन सांप रहत है, बड़ा, बहुत बड़ा सांप बाटे। सुनो भैया, भोले बाबा बहुत कृपा बा हमरे पर, रात अरे दिन मोर पूजा मैया, करते हैं। बहुत जोर पिराए लगा। कहाँ पिराता? पेटवा में। अरे मोर मैया, मर अरे कजनी का डोला था ये। हाँ? अरे वही बारे कहा थी ना यार, एक्सरे उक्सरे करे कम से कम। लड़का वही बाला। हाँ, लड़का था ये यार। डोला था, दो तीन टीपा का लगा। बहुत जोर पिराता। अरे भाई, लड़का डोला था ये पेटे में। देखा? अरे मैया। कही तो देबे। हाँ। इनके बहुत तकलीफ बा है। देखी एक्सरा कई लेई, पैसा ज्यादा लगे। फोन आवत रहन यार, इन पता नहीं क्या। फोन आवत हो जाए दे, हाँ। पैसा ज्यादा लगे। कितना पैसा लग जाए तो? एक्सरे करी तब पता चले का बा है पेटे में, का नहीं। लड़का अरे बहुत जोर पिराता। दो तीन ठी देखा था, लड़का बा का हमके लगा। दो तीन लड़का? और का? अरे यार, ऐसे कैसे हो सकत है? रुका, हम देखत हई, एक्सरे कर दी। अरे मौसम वही दिन मना रहन, कैसे दो तीन लड़का हो सकत है? ई कहा यार? ई मशीन है एक्सरे वाली, नया, नया तकनीक से, मतलब नया चीज आई बा। अच्छा, चाइना की मशीन है। चाइना की मशीन है, बहुत, बहुत पावरफुल मशीन बा। अच्छा, तो लगौते मान सब बताई दे। हे हटावा तरह छे। हे हटाओ रे पगली, तो के ताई माई आई माई लगा रहते हैं। यहाँ जीव जरा बाटे। चुप रह, चुप रह ना, थूक दे, बताई दे, मतलब फूक दे। हाँ, गिरे मोहना पोखरी। यहाँ मेहरारू है, कुछ और है यार, दिन भर के लड़का लगा रहते हैं। अरे देखात त बा एमे, एमे कुछ सांप के जैसा देखाता। हाँ यार। एमे डबल देखाता, देखा था? हाँ, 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 हाँ। अरे मोर मैया। देखा था? देखा था? हाँ यार, ई कैसे सांप दिखात बाटे इनमें? ई हमके लागत इनके पेट में सांप घुस गवा बा। नहीं यार, ऐसे नहीं हो सकत यार। हाँ, हमके लागत है। अरे यार, ई तो बहुत बेकार की बात हो चुका बा। देखिए, अरे मोरे। ई हमरे बस की नाई भाई। हाँ? ई हमरे बस के नाई बा, एके इलाहाबाद लियाई जा। इलाहाबाद? हाँ, दवाई दे दे, एक आध खुराक खाई ले, दर्द कम हुई जाए, पर लियाई जा इलाहाबाद जल्दी से। ई जौन सांप वाप मर जाए कि जिए में पेटे में कैसे रहत हो यार? देखा, तू सीधा चला जा वहाँ जगह दीक्षा हॉस्पिटल में। अच्छा, एमे अबे तक दिखात बा यार। हाँ, वो दिखाए, फोटो खींचा जाता ना, वीडियो बन जाता है। अच्छा, वीडियो बन जात तुरंत। देखा था, वीडियो बन जाता है, देखा था? या सांप दिखात ना भैया, देख या। हाँ यार, मगर एकरे पेटे में कैसे आई यार? एके तू जल्दी लिया जा, हम दवाई दे देते, तू खियाई दे, फिर दर्द कम हो जाए। अरे यार, जिए कि बचे, हमरे समझी ना यार। जिए, जिए, जिए। तोहार मेहरारू जिए काहे ना? भोले बाबा, देखा तो भोले बाबा पेटे में करे बैठा है। भोले बाबा के नाम ला, आज सावन है, सावन, सब पार लगाई देही। ए भोले बाबा, ऐसन कृपा करे कर। ले, ले, ई दवाई ले, समझा? हाँ? एके दवाई खियावत जा, रास्ता भर खियावत जाए। रास्ता भर? हाँ। अच्छा। जा, जा, जल्दी लिया जा। उठा, उठा, तू जा जल्दी से। उठा, उठा, जल्दी चला, उठा। जा, जा। उठा, उठा। क्यों रे? भुलाए रहा था ना, कतौ सांप होत बाटे, कतौ कुछ होत बाटे, कतौ कुछ होत बा। ई कतौ और कहीं यही लागत बा। ई लागत बा सांपे के चक्कर में हाँ, चलत बा। तो तो भेजे रहे। अरे राम, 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 इतना भयानक, भयानक केस, कैसन कलजुगहा मनई है, नहीं देखा, हाँ? पेटे में सांप निकल जाता। ऐसा तो कबो पढ़ाई नहीं करे रहे, सांपो पेटे में निकल जाता। हाँ? हल्का ही गाँव है, मैनेज कर लेते, भेज दिया, हम हाथ ना लगाओ। जाई दे। जा, जा भैया, जा, जा तू, जा तू। सांप निकल जाता पेटे में।